ई सरवा चूल्हा फूकत फूकत एकदम जिंदगी नरक भई बा हमार। एक जने बहकाए के लियाए के दूसरे के महल देखाए के बियाह कइले हन। हमारा बाबू खुश होइ गए कि हमार बिटिया रानी बन के रहे। अब देखें तो पता चले न हमार यहाँ का हाल होता। ई धुआं में हमार कुल मेकअप खराब होइ जाता। ओरिजिनल प्रोडक्ट हवे कुल हमार, पसीना के मारा चुइ जाता। एक जने से बियाह कइ के जिंदगी भर नरक। नतिगाड़ू कहे हनीमून पे लइ जाबे। एक्को महीना नाई भवा है, भूज ना आवत है हमका। हम तो सोचे नौकर चाकर घूमत होइहीं, घरे जाके महारानी अस रहबे। हत तेरी, कितना धुआं लागत। अपने घरे हम कबहूँ चूल्हा फूके नाई है, कैसे आग बारे कुछ समझे में नाई आवता। मट्टी के तेल होता है तब झोंक झोंक बार देती। तकिए पल्लू ले, इतना गरमात, बाप रे बाप। ई सब्जी बनवे में रची के हमें 2 घंटा होइ गवा, ई आग बरता ही नाहीं ना, दिमाग खराब होता टा हमार। ने पापा से कह देते हैं, हमें लियाई जाए, हम यहीं न रह पउबे। हालत एकदम बेकार होइ गई, वो जरूर गए। हाँ, तो आज आई जाबा, चला गया है बस। कब से कराही धई दे है, सब्जी जरत, मसाला लेके आवत है, 9 घंटा लगाए है, हाँ। कैसन चिल्लात है? दिमाग खराब। चिल्लाबे न, तोसे बियाह कइके ना हमार जिंदगी नरक होइ गई बाबा। चूल्हा फूकत फूकत हमार कुल मेकअप खराब होइ जाता। तोहरे मेकअप में आग लागे, दिन भर मेकअप मेकअप। बहकाए के लिया के चला आ, यहीं भुजत है हमका। काऊ भुजत है? घामे में हम दौड़त है, मेकअप तोहार खराब होता। हमरो का सपना रहा बियाह होइ जाए, तोहरे संगे वीडियो बनाउब, टिकटॉक बनाउब, ता तू यहीं लिया खाली चूल्हा फुकवावत है। तो बनौबू खाबू ना का, दिन भर वीडियो वही बनौबू? मसाला लाइके भन सावा, बहस जिन करा हमसे। का भय रे दुल्हनिया, केस तै चिल्लात है? का बताई अम्मा, बहुत दिमाग खराब होता टई। एक जने लियाई आए रहन है, कहा चला बियाह कइ के तोहे हनीमून पे लियाई जाब, जम्मू कश्मीर बर्फे में घुमाउब, ये लियाई के घामे घामे चूल्हा पर रेत ना बतान हमका। एकदम दिमाग खराब होइ गया, अब आग साग बरता ही नाहीं ना। पूछे एक दुल्हन बलहिन है, गैस नाहीं भरवाई सकत हन, हाँ। उनकरे कमाई में आग लग गवा बाटई है। ई नाहीं कि एक गैस भरवाई देई है, लियाई के आए रहन, कहाँ चलू, एक महीना ल तोहई यहीं घुमाऊ, वहीं घुमाऊ, यहीं आई जुझवावत है ना एकदम। अरे बहिनी, कहाँ घूमे जाबू? घूमे उमे जिन जा। देखत हऊ करौनी करौना फैले बा, घरे से बहरे ना निकरते, जियरा बना रहे त बहुत घूमबू, जानू। जिंदगी नरक कइ नाय हन, नैहरवई रहे अपने सुखी से रहे। भौजाइन बने बने देत रहन, खात रहे खटिये पे चढ़ के, यहीं आए के बाद एकदम का बताई। देखत हऊ सब्जी धरे है, चूरा ताटई है, एक जने गहन मसाला आनई। हमें लागत अब एक आध साल बाद लौटी ही, बिलाई चला गहन। वहीं बतियात होई रस्ते भर सबसे। ए भौजी, देबू? काव देबू? खनवा राजू, भूख लाग बा, खाए ना है। खाना अबे बनाए ना, तोहई सबेरे ही आग लग गवा। अबे एक जने गहन तार भैया मसाला आने, लौटबे नाई के हन। सब्जी आधा जर के सोलक गई बा। गर्मी में ही पागल भई है। करेजवा अपन भूज भूज दे दे, सब जने खाए लेत जा, का करबा खाना खाई के। अरे बहनी, कैसे बोलत हू? मांगा तो दे देना, चूरे सुतारे बोल देना। देखत नाई हऊ, अबे चूरा नाई, 8 बजे इनकरे आग लग गवा बा। ऐसे मनई मिल जाही हमका त भूजी नहीं ऐसे चारे दिन में। जितना नैहरे से खाए के आई है, ये दुबराए जाब एक ही महीना में। अबे सब्जी चूरई नाई, एक जने मसाला आने गए हन, पता नहीं कौने मेहरी से रस्ते में बतियाए लगन, जौन आई नाई पावत हन है। उतार के धई देत ही, यहीं बिना मसाला तेले खात जइहीं ऐसे ही। अरे बहिनी, काव दई देई, देखत हू, एक जने गहन मसाला नाई, लौटबई नाई के हन, सब्जी बनई नाई, न भात रोटी चूरे के रखे है, कहीं आपन करेजवा भूज के दई देई, चबाए है। जियरा लई लेत हन हमार, बन जाए, जाए लेहे आवे ना, घोड़ा से कूदत हन एक जने। तो कब्बे के मसाला मांगत है तो लिया के दे दे होता। तू ना लिया के दे सका? तौने खाना पीना मांगत है दौड़ दौड़, भूख लाग बा। का उन्हीं भरोसे कुल का? तो कब खाना मांगत है? जाए दे दुलहिन, तू अपन धर्म निभावा, उन्हन के कहे दो, उन्हन के जिन सुना करा। ए बहिनी, देवरउ हमार ठीक ना है न, दिन भर वही सोए सोए मोबाइल चलाए, तीन तीन चार छह ठे मेहर हैं, कुलिन से बतियाए बस। कौनो काम ही ना है कि भैया कुछ काम करावा तो मिलजुल के कराए ले। बस उहे जब भूख लगे तब घरे में से बहरे निकलही, दिन भर उहे मोबाइल में फ्री फायर, पबजी खेलत रहत है।